तीन तिहाई लगा दे, हमार हिस्सा है, अपन हिस्सा। एक तीन तिहाई एक टुकड़ा बढ़ा दे, देखी कितना कमाई के जाए दे, ठीक है, हम बुढ़ंचा तू ले ले। बस, खबरदार, जबान सीधी कई बात कहना, जवन तमाचा मार दे। माई। भैया। जोताई उठा है खेतवा, कहत है कि उनका भाई करक कहत कुछ पैसा वैसा देते न तो जौन अटे बेरनिया उरनिया डाले के है ना। अच्छा ठीक है, कहा। आवे तो आवे दे। पगारो भय होए आज। हाँ। हैं? हाँ। तो होइ जा तो कुछ जौन तब अबे जोताई लागे, कितना खादी वादी लागे तो ठीक है? ठीक है, कहा। जा हम खाए वो ले। जा खाए ले। हो माई। हाँ, आ गए? हाँ, आ गए। बैठ। और सब ठीक है? अब चलते हैं घर, पिए पानी वानी। अच्छा। ये गर्मी बहुत है। गर्मी तो है भाई। कहत रहे भाई। हाँ? खेतवा जोताए हैं, कुछ पैसा दे तो बेरनिया उरनिया मंगाई के दवाई दे, डाल दे। आखिर खेतियों में तो पैसा लागे। कहत तो ठीक ही है माई, लेकिन जानत तो है, 3 महीना से वेतने ना मिला है, रुके हैं। अरे भैया, काहे का? अब वह हमहू से ना समझ, पूरी, जितना एम्प्लॉई यहाँ सब परेशान है। तोहरे निया अच्छा रहे तो गजब छूछ पे लगी जीव झन्न कर दे है। हाँ? कहत हाँ अगले महीने, अगले महीने ऐसे ऐसे टरकावत जात हाँ। समय निसर जाए बेरनी के तो हम अगले महीने, पछले महीने लइके का करब? चलो भैया, देखा बात करी तो फिर अगर केहू से मिले तो। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। कहा तई पैसो पाया? हाँ, मिला। ले आवे दे। तो मिला है। अब जैसे पहुँचे वैसे माई मांगे लागी कि धाने के बेरन ओरन बिना पैसा चाहिए। बेरन के नाहीं भाई, सब दे देब। बताओ तो अबकी हम हार बनवाओ। हमरे बहिनी के बियाह परा बाटे, एको साल जौन अटे बनवाए नहीं पाए, ये घरे में लगावत रहत है 24 घंटा। चले यार, इस दिन धरा ओकर लुकवाए के धरा की। अरे धाई ले तो बहन, धाई आओ अंदर। वही बिना हुआ ना दिन। ए हमेशा जौन अटे सबके घर वाले मांगते रहा थी, तो का फुसला फुसला पागल अहा। मांग मांग सब जौन उल्टा सीधा खर्चा करत ही। हमरो लड़किया बच्चा है कि नाही? सब दिन देबे करब, अब ना देब, जौन दई दिन तौन दई दिन। हमहू धरे के है, आगे भी ना देखे के है, एक पैसा नहीं दे के है। अरे ठीक है, ठीक है, जौन बनवाओ, कोई बनवाओ। तनिक रच के होशियारी सीखा। अब जौन दे देहा, दे देहा, अब जिन देहा। चलो ठीक है भाई। जा। अरे राम हो, अरे गोड़ बहुत पिरात है रे। अरे कहाँ गए रे? हे भैया, अरे बहुत पिरात है रे। अरे भैया, गोड़ बहुत पिरात है। अम्मा हो। बहुत पिरात है रे। बहुत पिरात है गोड़ भैया। ला चला दवाई क्या? कब हो जी? अरे भैया। गाड़ पकड़े आऊ का? तू जिन जा कतौ। अब भाई तोसे पैसा खर्चा होए। फालतू दौड़त रहा थे। लेके जाए दो। जाए दे, चला घरे। तोका कहे रहे हमका हार ले के है, तो तू हुआं जाता दौड़ दवाई करावे, चला जल्दी। जौने काम से चले के ओका करा पहले। कहाँ गए चाचा? जौन आई गए हुए, तोरे चाची उनके मारा का तो जाए पाइए। चला लग चला, कहीं जाए, कहीं जाए, हम तो लग जाए। चला, चला, हम चल रहे लइके। तोरे बाबू को निकल जात हम जहाँ। तू बहुत लबड़ा बार रहा था। अब भाई तोहन के दोहती नहीं, समझा? अरे तो गए तो ना है ना? हाँ, गए तो ना, दौड़त जात रहा पाँच हाथ एक जीभ लेके। तोरा समझ में कुछ आवत नहीं। बेटवा पढ़ावत लिखावत ना, तोहरे पैसा से। चला जाए। बाबू कहाँ जाता है? अरे यार टोक दे, यहीं घरे रहा, आवत है ये वहीं। बाबू चल भाई। अच्छा, यहीं रहा, जाती बाजार आवत ही। जरूरी है काम। समोसा और ठंडा ले आओ। हाँ भैया, ले हाँ, ले आओ, घरे रहा है। चलो बैठा, चली। कहाँ जानी कहाँ गए सब, केहू पता ही ना है दुअरवा। पता नहीं कहाँ गए। हे लौंडे, हियाँ। अरे, कहाँ गए सब? घर केहू है ना? पता ना, हम तो वहीं आए हैं। आज जात रहन माई बाबू बाजारी। हाँ। और तोहरी बड़की माई कहाँ? हम रहबे ना अबे, का बताई। घूमत रहत कुल तुहूँ। नाहीं एक दुआरे मोहारे तनी बेर रहा। घरे खेते बछो देखे, चरी में परा रहे। जा। पता नहीं कहाँ गए सब। देखत बान इनके नींद आए बा, चैन के नींद। हाँ, यहाँ घूम के ना। कहाँ चला जाए दुआर मोहार छोड़ के? अरे, तनिक चला गए रहे ही गाँव में। यहाँ के बाद निकल गए तो कोई चीज सुध ना रहता है। का भा, कहाँ? खराब हो गई, चल के दवाई के हम। का भा रामाई? लेट जमा गए। हाँ। गलिए पकड़ ले रही तो। अब है आराम? का कहन डॉक्टर? कुछ ना कहन। दवाई दे हैं, सुई लगा लो, का कहिए? हाँ। बतास उतास का निकालो ना, ये बताओ। अब कुछ कमजोरी दुबारा रहते ना। साठियत ना। अब का जानी? ये सब बताए नहीं। हाँ। लेट जमाई। माई तू लग गया। कहाँ चला गए रहा बाबू? अरे यार, गाँव में चला गए रहे, नहीं पंचायत होत रही। का पंचायत ज्यादा जरूरी रहा दिन का। रघुनाथ के पतोहिए जौन अटे, उहे मार झगड़ा मचाए रही। पीछे ये दीवाना रहा थे। दीवाना का रही था? खाया तुरंत गया है। अरे बोलाए रहन जाब न कतौ, बोलाए रहन। बोला जिन चला, फालतू जिन झगड़ा। आओ कहाँ गए? संदीप। का जानी कहाँ गए? वो ना गए न सतवा? उनका मेहर जाए दे। आ रहे हैं, वो तुरंत ठीक लग गए। इहे यार। हमका तो कहूँ जात कि नहीं चली गई घरे वो। हमका बेटौना भाई आए, उसी पूछे तो कहत है कि वो दोनों जन गए बाजार करते। तो का होइए, दोनों जन ऐसे ऐसे उनका बेटौना बा है। पूरा कहाँ का करे के? लावा कुछ खा पी, जौन तो खाए हुए रही। जूस वूस पीन तो दवाई खाए हैं। चलो ठीक है। चलो तू खा जा। आराम करा माई तू। दवाई ये ले चला भाई, दे के आ गई खाए नहीं है। वही टाइम जो है भाई। हाँ ठीक है। चलो बताओ। क्या बताई? तो हमरे भौजी के फोन आटे। हेलो। हाँ भौजी, भले अहा? का होत है? चलो ठीक है, और सब बढ़िया है? कैसे आज फोन कइ दिहू? बतावा। का कहवइया अहाँ, कहतू नहीं जौन कहत हो, नीक है, नीक बताऊ। हाँ, बोला। कितना? 1.5-2 लाख चाही। इहे कहत रहू, एक बात कहवइया ही, डेरात रहू इहो कहे में। अरे पैसा कहते हमें सबेरे लइ जाए। हाँ, भेज दे, हमें लइ जाए पैसा। चलो ठीक है, भेजत ही। चलो ठीक है, रखा। का हुआ जहाँ घर? अरे, कह के जौन अटे सब इनकार कइ दिहन। काम ना हुआ? काम ना बा, हमका लागत है, कल हमार दुकान न खुल पाए। चलो ठीक है, जाए दा, हम दीदी से बतियान है। बतियानी है? हाँ, दीदी के फोन करे रहे हैं। हाँ तो? तो कहे कि 1.5-2 लाख रुपया चाही दीदी, कहीं चला ठीक है, सवेरे भेज दे, ले जा भैया का। हाँ। तो हम कहे ठीक है, भेज देबे। अब नात बात है, कौनो उनका कोई इतराज तो न होए? नहीं, कौनो इतराज ना है, दीदी कही। कहे हैं? हाँ, कही भेज दे भैया का, हाँ? ले जाए सवेरे। हम कहे ठीक है, भेज देबे हम। तो चला, चली न होए, तू चली चला। चला ठीक है, चली चलते हैं। आओ, चली चला। चला। कहो, हियाँ का कर दिया है? मोबाइल देखत रहे रख के। हाँ। कहत ही हो? हाँ। भौजी हमरे फोन किहे रहिन ही। का है? अरे कुछ हुआ है नाई। हाँ। 1.5-2 लाख रुपया मांगत रही ही। और भैया हमरे कौनो बिजनेस करवइया हैं। तो उनका हार लेहे ही, बुलाए ही। ठीक है। अब हार लेहे यहाँ तो दइ दे भाई, का कह सके। अब का करी, कमा का जा लेंगे, कहीं धीरे धीरे दइ देबे। ठीक है, दइ दे, दइ दे। कहत ही। हाँ। वैसे जौन हरवा बनवाए हैं, हाँ, हाँ। वैसे दइ देबे, वहीं धरा रहे, नहीं तो हियाँ केहू देख लेइहे ना तो आँख होई। हाँ, ई बात सही कहत है। दइ देबे? दइ दे, उ हुआँ सुरक्षित रहे, लेकिन उनके कह दियो कि एक आराम से रखे। अरे, तोहार पहिरिहैं ना, जो पाती धरा अरे, पहिरे को पहिर ले, लेकिन मतलब भाई, हेरवा में, हेरवा में ना, नहीं तो का बोलते, हम बनवावत कहाँ से बनवाओ इतना? कुछ ना भरे में छौंकटही वाला काम करे लागत रहे। जब दे बरे दे, धरे बरे दे, तो धरिहैं कि ओका पहिरिहैं? ठीक है, दे दे, जौन तोहार मन कहे, जौने में तू खुश रहा। चलो, करा। ठीक। हाँ। जा फिर। ठीक है, चली। माई, हाँ। कुछ खाए की दवाई समय से खाए लेवा करा। खाए तो ये खाए। आ तनी मनी पिरात रहे तब बता देवा करा, तेलो से मीन the तब, जब वो खूब ज्यादा हो जात है तो वो बतावा। ये तो पिराए लागत, का करी? बतलात रहे। हारे हैं अपना उनका 1.5-2 लाख रुपया दे, गहनवा का दे दिए। बुलाए हैं। आवत हो। हाँ, इहे हइये के बोला है। अच्छा, आज इतनी रुपया गहना तो लेके जा। आज तो नौकरी करत ना है ना, छोटका। बहुत होशियार बा औरत। अच्छा, ये है बाकी। बल्कि वो कहन की पता ना, दोनों समझ ना। हाँ। हम तो उसका विश्वास ना बा। अच्छा, इनके घर ना है ना रखे के, नैहर में गहन दे दे, का करे के, हमके चीज ये बनवाए, हम देवे के। कब है ये? हाँ। हम खेते में है बेरन डाले के पैसा कहे थे, हाँ। तो कहीं 3 महीना से नहीं हमार तनख्वाह है ना, वेतन ना मिलत बा। आ गहना बनवावे के बरे रुपये दे के बरे नैहरे बा, तो कहीं कहीं पूछी थे। कुछ ना पूछे पछोरे के बरे। काम ना करे। हाँ। और ना देहन ना सही, का बेरन न परे ना देहन तो कुछ ना कहे, तो खाए से मतलब बा, बस पहिने से। कहे ना इन्हें, जोन मन कहे करे जान। तो हम तो घर भांट हैं और अरे उनका कमाही है, का एक करबे? दिन में अपने पास ही, का करके हमका तो का। कि महतारी बाप ना देता तो का ना देता है तो। और क्या? हम सब दूर की बात। हम सब भाई भौजाई, हमका सब एक कौन ही है। तू रोका तो हट गए ना, तो हम तो अबहिं झरी भाई। नाही, कौनो मतलब हम कहते का मतलब वो बा झगड़ा झंझट करबू, बाहर बहुत है कटीली। चल, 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 लागे तोहरे जीव का। और का, फालतू में। जब उनका छोटका ना सेटे, तब हम तोहका सेटे। आराम है भाई? हाँ, आराम बा भैया। आराम बा, एक एक ठे बिरोग एन्हन देही में डाल दे। कुछ कौनो बिरोग जिन करत वो। बा जिन करा उनके बाद। फिर भी सही बा। ना तो होता तू ही नहीं। जैसे वो कहत है, वैसे न करिए। चल जाए दे, ऐसे निर्दयी होई गएन, ऐसे भुलाई गएन। तो का करबू? हटावा, सब बात छोड़ा, आराम करा तू। ना घास ही है, हमें केहू ना है, ना कि बाबू। का हो? यहाँ हम कहाँ ना है? अरे, ये हम कहे यार, मार घास रहे, उचार ले। कहत ही। हाँ। पैसों की व्यवस्था करे के पड़े, एडमिशनो करावल है ना। कहाँ करवइया है? अरे, वहीं इलाहाबाद में रहे सही रे। चलो ठीक है, लमसम कितना लागे? अरे, लागे कम से कम 70 हजार, मान के। ज्यादा माना कम ना। हाँ, हो ये 10-5 हजार रूमे में। जानते हैं। चला ठीक है, तू ओकर टेंशन जिन ले, हम देखत है इंतजाम करत। ठीक है? चला, वो हम कहे बता दी पहले। नहीं, नहीं, परेशान न हुआ, हम देखत है। हाँ, ठीक। कहाँ से करी? चलता ही भाई करस कहा देखा कि जान भाई करस। बस हो? हाँ भाई। अरे बैठा, बैठा। अरे हमू हो ना। अरे ठीक है। आवा, आवा, आवा। कहा तो है? हाँ। यार, नहीं, प्रताप का एडमिशन करावे के रहा इलाहाबाद में। तो कहत रहन 60-70-80 हजार रुपये लागे। लमसम मान ला रूमे सूमे ले कोई रहाई कुही रहे पढ़िए तो मान के चला लमसम 80-90 हजार, 1 लाख रुपये की व्यवस्था अगर होइ जात तो ठीक रहत। देखते यार होए तो जौन तो करते। अब जनते हैं हम खेती बाड़ी में कितना करिए, बेरन सेरन डावे के है सब, ये सब झंझट है। का बताइए भैया, जाना था तो 3 महीने से तो इसमें वेतन रुका है, हाँ। वेतन आया है। अब जितना एम्प्लॉई यहाँ सब परेशान है। और वो जौन पिछले महीना में एक जने से उधार लइ लीन रहे, ये घरन के खर्चा बिना आवे जाए में समस्या होत है। वो देखा, बात करी थी, कैसे करी थी बात। देखा, जौन हो का भाई हमको बताइ दे ना, हम और का तो जो काहे तू पढ़ाई बात किया, भविष्य वाली बात किया भैया, हैं? हाँ, वो तो ये है। ये तो कैसो लंगे तंगे चल जाए, लेकिन अब पढ़ाई एक दाँव जौन ते उनके उकर जाए, गड़बड़ाई जाए, फिर जनते हैं? हम ही ना चाहत है कि हमहू खेते में ये हर जोतत ही तो बेटवो हर जोते। नहीं, नहीं भाई, वो हमहू ना चाहत। हैं? देखा, जुगाड़ करी कुछ ना कुछ। चलो ठीक है, देख ले, ठीक है? व्यवस्था करके बताइए। ठीक। दे दी क्या? तो दोपहरे में तू गोबरे ना हटाए, हाँ? का करी? कहत रही कि अबहीं भैया आए रहेन। तो? तो प्रताप के एडमिशन बिना कुछ रुपया चाहत है, कहत रहेन। तो पैदा कैले हैं तोरे भरोसे का? एडमिशन बिना आए हैं रुपया मांगे। अरे का तो देहे हैं, का कमाई की? अरे तो अब इलाहाबाद में एडमिशन होए तो क्यों इतना ना धरे रहत ना? दुबई में पढ़ावे, हमसे ना मतलब है। जब टेटे खोद पढ़ावे, अबहीं तू कमाई के पढ़ाउगे का उनका? अरे तो करते नहीं। कतौ कुछ हो, बन जइहें तो होइ सकत हमरो के पढ़ाए दें। नाही, पैसा ना हारे के है। सौ बात में एक बात, पैसा जिन हारे बस, हम कुछ नहीं। ना, अबे हारे ना यही, हम कह रहे ठीक है, जुगाड़ होए। हारे ना तो हरबो जिन करे कहा था। ये तो बतावत ही। ठीक है। कह दे हमरे जुगाड़ ना आया है पैसा। ठीक। का थे भैया? हाँ। होई न पाए। अरे होई न पाए? अरे यार, हम बहुत आशा भरोसा से कहे तोसी। बतलाने तो, लेकिन जुगाड़ ना बनती है। कैसी बतलाने? अरे घरहूँ कुछ धरे रहे है। हाँ। उनके कुछ होसी होइ जाए। एक दोस्त है, उन्हों से बतलाने, लेकिन जुगाड़ ना हो पावत है। अरे यार, अब बड़ी कहा था कि जौन पिछला दिन रहे, अब उहे ना चुकता के है, अब आगे कैसे देगी? तो तोहार पेमेंटवा काहे ना मिलती है? पता ना काहे ना मिलती है, सबको रुकी है। चला ठीक है, ना हो पाए तो कौनो बात ना, देखब कतौ और जुगाड़ करब। लाओ, तो हम सीख देते हैं। अरे ठीक है यार, लाओ, लाओ। जा तू आराम कर, जा ना। अरे छोड़ा, जा तू आराम कर, जा। ये यार, अगर आज अपने पास गाड़ी होते तो काहे बिना बस एक साधन लखा जाता है। और का, इतना देर हो गया? चला पहुँच चलते ही समय से, दिक्कत ना है ना। का दीदी, सही सही बतिया करे है कि नहीं पैसा हाँ, बतला नहीं, कहे यहाँ आवा। हाँ। चला ठीक है। नहीं है ना, कहे यहाँ तो। ओ मामा। ठीक है, और का हाल चाल है? ठीक है। ठीक है। बस। ठीक है, दीदी कहाँ है? मम्मी घर में। जा बुलाया होता है तू। बैठा। हम ही कहत ही, दीदी सही सही बतिया करे है कि नहीं करे है? हाँ, बतिया नहीं कहीं ना आवा। अनाज पता लग बुलाए ले हो जो नटे पता लग खाली हाथ लौटा देना अच्छा लगे। कहे, हाँ। रखा। नमस्ते मामी। नमस्ते। का हाल है मामा? और ठीक है भैया, का हाल था? बैठा बहने। अरे ठीक है। बैठा और बतावा का हाल चाल है? ठीक है। कब आया? अरे वहीं तो आए हैं, 10 मिनट हुई आए हमका। पानी वानी ना पाया ना? गा लाओ पानी वानी, परेशान ना हो। हाँ, मामी शरीर बन गए। हाँ, हाँ। सही है। खाए पी शरीर गया है बहने। ऐसे रही, कांटा ऐसे रही एकदम। हाँ बहने, जनता है, जनता है बहुत, जितना कमाई आधा जान ले, इनके मेवा मिष्ठान लगाई था हम। कहाँ गए तोहरे सर? गाँव लिया है वे। चलो ठीक है। जाता का? हाँ, काम है। बैठता नहीं? आवत ही रहूँ कुछ देर। चलो ठीक है। का भैया, बड़ा देर कर नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते दीदी। भले आओ। हाँ, हाँ, सब ठीक है। का होता है? कुछ नहीं, वह बस जरूरत रही, फोन करे रहे, बताए तो। अच्छा, वो चीज कमवा हाँ, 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 दीदी। हाँ, तो आओ, घर में चला। चल। आओ। बैठा। पानी वानी लाई? ना दीदी, पानी वानी जिन लाओ, परेशान ना हो। खाए क्या होती है, छोला वोला का? हाँ, खाए। जाई, उहे ले आई, फिर दे हाँ, हाँ, हाँ। चलो, ठीक। यह जानती है, दीदी जान ले, हमरे तोरे ऊपर बहुत उपकार करती हैं। दीदी हमरे बहुत अच्छी है, हाँ, जानत हो तो। अब इतना एक आखर कहे है, मान गई, कहीं आवा लग गया। अभी जान ला कि हमरे मुसीबत में जान ला, साथ देती हैं पूरा। एहसान कभो थोड़ी भूलो हम, कभो ना। सही है। ले भौजी, का बने धर दो। का भाई? पैसो है, आ गया। ये का बात है? अरे, सामान आता। अच्छा, अच्छा। हार आता। हाँ। अच्छा। और ले, कितना तोका चाहिए, जितना चाहिए उतना ले ले। 2 लाख कहे रही हूँ। हाँ, तो 2 लाख ले ले, और ओमे ज्यादा है। चलो ठीक है, 2 लाख निकाल दो। हाँ? जौन तोका काम हो ले ले, बाकी दे। हाँ, 2 लाख कहे रहे, वो 2 लाख। एक रख ले दीदी, बस इतना चाहिए बस हमका। जान ला दीदी, अगर तोहरन जैसा सबका अगर बहिन मिल जाए, तो हम जानते ही जीवन उद्धार हो जाए सबके। जा भैया, तू टेंशन जिन ले, हम अही ना। चला दीदी, धीरे धीरे कमाई दीन जाए। हाँ, ठीक है, जा पे जौन करे जाए। जान ला दीदी, सवेरे से हम तीन जने के लिए हम कहे रहन पैसा खातिर, लेकिन जेकरे जेकरे ले गए हैं, सब नकार देन, हम कह कह के नकार देन हमका। तू पागल है, तोका हमका बतावे के रहा, कुल ठोकर खा ले तो हमसे बताया। अरे ठीक है, कहीं तो हमके चला। वो हम बतियाने ना, जब आपसे तो बताए हैं, इनके दीदी से हम बात करे, ये का कहा थे? बतावत ही भैया, पैसवा बने के रख ले, और एमे हार है, एका बने के धई दे, हमरे घर वाले देख लेंगे ना, तो वहाँ कोई बड़ा झगड़ा झंझट होई। नहीं, नहीं दीदी, एका संभाल के रखो, तू टेंशन जिन ले, जौन अटे। बैठा फिर हलवा ना दीदी, चला इधर जौन अटे। अरे रच के पूरी ना, कुछ ना दीदी, कुछ जिन बनवा, हमका सबको होत गया बहुत देर, घर आउत क्यों ना है ना? क्यों है ना दीदी? चला जाए। हाँ। फिर आई जा तो रहबे एक आध दिन। हाँ। जा, जौन करे जाता है तो आज पूरा करन। हाँ, हाँ। चला ठीक है। ठीक है। क्या बात। कहो। हाँ भाई। कै महीने से तोका पगार ना मिली है? 3 महीने से, तीन। मतलब हमहिन सबे घरे भे खाली तोका झूठ बोले के मिला है? कथे झूठ बोलब काहे बिना? तोहरे सथवे जौन कमवा करत है, उ तो कहता है हर महीने पेमेंट मिलती है। के यार झूठ बोल दे हिसाब से? रघुवीर के बेटौना। रघुवीर। सथवे करत है ना तोहरे कमवा। चंपुआ? हाँ। अरे ओकरे नशेड़ी की बातें में आई है। नशेड़ी की बात ना है, हमका कहानी ढेर के ना बताया, समझ गया कि ना? सही कहा था भैया, कोनो वेतन ना मिलती है अभी, 3 महीना से ना पाए यही। आउब हम तोहरे ऑफिस में फिर। हाँ तो चला चला ना, हम तो कहते हैं वहीं चला चला, पूछ ले आप का था। अरे यार, इनका पगार बराबर मिलती है, ये चूतिया बनाए यहाँ घरे में कि हमका पैसा ना मिलता है, ये ना मिलता है, 3 महीने से वेतन ना मिलता है, ये कहानी हमका के है यहाँ? अरे जौन, एमो सुना पहले हमार बात, ज्यादा हमका कहानी ना बतावा। तोहका न देखो, न करे खो, जौन चीजों का साफ साफ बताई देवा करा। काहे न देबे? तो उसी बनाए कर सरकारी वेतन। अरे यार, हम जब उही के मारे हमरे क्रोधे लाग है कि ये भाई से झूठ बोलता है, हैं? और कैसे गलत बात किया? हम ही अटक के मरत ही खेती में, जौन हड्डी तोड़त ही, ई भवक चला घरे के हम संभारे है, कम से कम तू जौन आते बहरे कमाता है, नौकरी करता है, जौन ऊपर एक मोटी मोटी खर्चा है, ओकर तो कम से कम देख सकत है। हम तोसी कबो मांगे एक रुपया? बेरन डाक भवक हम माई से कहे तो तोसी कहे तो तू कहानी बता दिया कि हमका पगारे ना मिलती है, हेन ना मिलता है, तेन ना मिलता है। अब ना मिलती है तो कहाँ से दे दी? अच्छा ही बतावा चाचा, ओह दिन जौन कहत रहा हा पैसवा का, 1.5-2 लाख, मामा हरे का बोल के, गहना और 2-2.5 लाख रुपया की 1.5 लाख, ऐसे 1.5 लाख है। के का देख कहत रहे? मामा का, उहे तो आ रहन शायद लग जाए। कहो। झूठ जिन बोले, सही सही बताया चाचा। हाँ? बोलते कस ना है? उहे आ रहन लग जाए ना। सही आ कि ना? के का पूछत ही? हैं? सही आ कि ना बात? ये बताए दो, बात, हाँ, फालतू बात। का पूछत ही तोसी? सही है, आप बोलत ना है, वैसे समझ ला ना। का तू सबे चिल्लात है? हाँ? चिल्लात ही? हाँ। हैं? का बात, ये बताओगे कुछ? बात यह है, कहा तहा 3 महीने से हमार पगार ना मिलत है। हाँ, मिलत ना है पगार। आ नैहरे में देबर तो रुपया बा। हम कहा तो ये आपे कमाई दे हैं, तोहार कमाई काहे दे हैं, का नोचत है ढेर? आप काहे ना बोलते हैं? काहे ना बोलते हैं? हाँ? ये पड़वा ऐसा है कि झगड़ा लगावत है। झगड़ा ना लगावत है, जौन सही है ओका पूछत ही। हम कहा तो सब गेहूं चाउर बेचत है, तू कै रुपया देत है, दूसरे बहुत हिसाब लेत है। घरा में खात कहाँ से बाटू, लावत है एको पैसे के राशन भाजी कुछ लावत है? रतिया दिना हमहू करत है, तू ही नहीं कह खियावत है, बहुत बतावत है कहानी ढेर। ढेर कहानी तू हमसे जिन किहो, का बता दे, पहले का जबान बंद कर, हमसे ज्यादा बात न करेगी। का जबान बंद कराए? और का ज्यादा बोलबे करत तू, पता हाँ, तू नहीं ज्यादा बोलते ही आए अभी छी। तो कहे चुप रहा। कि उनका एडमिशन करावे के है तो हमका कहानी बताए दिया कि जौन तबे उनसे कर्जा ले। अरे यार, इतना झूठ ना बोल जा जितना तू झूठ बोलता है। एडमिशन करावे के है तो नहीं करेंगे सब दिन। अरे जिन करावे, साफ साफ इनकार कर देना, हमका तीन तिकड़ी का खिलावत हाँ। तीन तिकड़ी ना खिलावत, अबे तक पढ़ाए न अपना पढ़ाई है, बापा अपना पढ़ावा, इनके भरोसे लड़के पैदा के है का? हम केहू के भरोसे ना पैदा के है यही लड़किया, समझ गऊ? रोज मांगत रहा। लेकिन एक घर एक मान सम्मान के बरे हम जो नटा देना है तो तोका सब हम बगलिया देवे कब का? अरे चला, बहुत मान सम्मान रखे है घरे। इनका कह दे चली जाइए से, हमार खोपड़ी जिन खराब कराई। का कह देंगे, इनका सब प्लान हो, हम चुप रहा, तू सब खूब बोलू। अच्छा, तू हियाँ जा। काहे चली जाए, चली जाए, चली जाए, बढ़ाइन दे है इनका सब तू। काहे चिल्लात यहाँ? तो का के चिल्लात? अब का हमरे बेटा, उन लोग तो कहत कि बीछी से कहा, पड़वा से कहा। ए, पड़वा से बहुत झगड़ा लगावत है। कौन तोका झगड़ा लगाई दिन? का झगड़ा लगाई सु, जौन सही रहा, वह बताई दे, यार रुपया नैहरे के ना दे रहा। हम कहा था, ये अपने कमाई दे, ये तो है सब कमाई दे, काहे तू वो दिन सास बीमार बा, जात रहन तो लिया आओ घरे में खींच के। तो का करी, गेहूं चाउर धरत तो आ बेच बेच। तो ना पैदा करे है ना, वैसे तो चल जाऊ तू। माई बीमार। तैया, तैया, धतिया करा। हाँ। शांत रहो पहले। माई बीमार रही तो तू जौन ते नाही बहन आ लिया क्या? केकर कमाई यार धरती, केकर रहने? लेके आए रहे। ओकर हमका बतावा, जवाब दे। केकर कमहिया या धतिया केकर रहे ने? हम कहा था, बूढ़ा केकरे में बाटू? 10 जने जाइए तो है दवाई करावे का, तो का छिदाई के लेके जाए के रहा, जाए तो दू जने। जा दिहु है। दू जने छिदाई के जे लेके जातन, तू काहे के रोक ली? हम कहा था, तोहार फर्ज बना था नहीं कि महतारी के दवाई के जाए तो रोक ले। घरों क्यों रहे के चाहे कि सब घरा का बिना तू जाता ना पतरन हमका सिखावा। जाए दे माई, इनके से बेट मोहे लागे। सुन पहले, ई रात दिन करत बाटे, अधिया तीन तिहाई लगा दे, हमारी हिस्सा है, अपन हिस्सा। एक तीन तिहाई एक टुकड़ा बहा दे, देखी कितना कमाई के जाए दे, ठीक है, हम बस खबरदार, जबान सीधी कई बात कहना, जवन तमाचा मार दे, इनका रोक। चुप रह भाई ते। हाँ। ज्यादा बोल के भैया, बुढ़न के बोल के करती है। काहे खट जाएगी ना? तू इनको बढ़ाए ना। बेटवा हमार हक तू जमावा, हमार हक ना ना। नहीं। हाँ, बेटवा, तू ही मांगे, ये सब कहाँ से पैदा हो गए मांगे वाले? ओहो, उनका हक ना बनता। फालतू बात जिन की हो। साथे आत हक बा, अलग हो जाबो, हक ना ना। खेतवा मांग के बिकात है, उहो हमका हक चाही, हमका न चाही का? खाद नान बिकात बा त जोताई, सिंचाई, खाद, मनई की मजूरी कहाँ से आवत है? अरे, चाचा कुछ बोल रहे, गऊ तो अपन हिस्सा ले ले। माई शांति रहो, एक शब्द में हम ना रह जाबे। सुन ले पहले, एक शब्द हम तोसी पूछत है, तू का चाहत है? हाँ? घरे के मान मर्यादा एकदम से खत्म कर देवा चाहत हा कि बनाए के रखे क्या है? बनाए के रखे चाहे मी मू बिलारेस जिन बोला करा, समझ गया कि ना? बनाए के रखे का दे दिलावा कमाए कमाए के। पहले कहिए से हटाई दे इनका हियां से। उनके मारे बनाए न पाइए जो। तू जा हियां से, चला निकला हियां से, भागा हियां से। बहुत गुण के यहाँ। तरे में मुड़ी के नहीं है, ऊपर में उठा ना सकते, ए मर्द है। कुछ ना। उठा के न चले। माई चुप रहो, तबीयत काफी खराब हो गई है, धीरे बोलो। लिया जमाई के, चला। चला। जा, आराम करे। ई उलार दे ना। वो लग जाएंगे, उलार देंगे। कहो माई बीमार रही, तू साथे ना जा पाया? अरे तू मनई है, काव है यार, तो का हम काव कही, हमरे तो लागत है, का बताई हम। दिमाग खराब करते हैं। तोरे इतना न, अरे माना जात मेहरारू कहा, लेकिन उतने जितना समाज में तो है, मुड़ी न नीचे होय, समझ गया? होय तो गया है मुड़ी नीचे, कहाँ ऊपर है इसको बात। ऊपर का होय? अरे जा यार, मनई है तू। नमस्कार भैया, तब आप सबको बतावा चाहत ही कि अब एक अगला पार्ट आए, वो हमें और मजा आए। आप सब एक देखे के बाद अगले पार्ट के इंतजार करिए, ठीक है भैया? मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक लाइक, कमेंट, शेयर करिए। धन्यवाद।